तनी एक मिनट रुका, हमका थोड़ा सा शंका है बे हमका। का? एक चीज के, यही वाले के। रुका ए टेलर, अबहीं हमहू शंका होता तोहरे ऊपर अब। समझे? भाई साहब, अगर कौनो गड़बड़ी होइ जाए तो मल्लू को दोष जिन देहा, हम बता देता ही फिर। गड़बड़ी करबे त काहे ना दोष दीन जाए, इतना देर का नापत हुआ? हमका आपन शंका मिटावे द्या। मिटावा। आ यहाँ, ये तनी हम देख ली, बस यही है। कैसे सियावे का ब्लाउजवा? आगे गला गोल गोल रहे चाही। हाँ। और पीछे गला मेटका गला। हाँ। और यहाँ बाजू पे बर्फी कटिंग रहे चाहे। ठीक बा। हाँ। लाओ भौजी, लग जाई। ले, अब दुई ठी बाटे, ये दोनों सियाए देहा। ये बताओ, इनका एक आगरे आए हैं यहाँ? वो ब्लाउज सियावे के देख रहा ना, वही बिना आए बाटे, ने नहीं देब। अरे, तो ब्लाउज सियावे के देखे, हम कहती है नहीं है, हम ना ही घरे में का, ये जइहीं ब्लाउज सियावे। अरे, तो का भा चला जइहें तो? अरे, तो का भा चला जइहें? चाउर खा खा मोटाई जाबू, जब देखे तब तहार ब्लाउजे टाइट भा रहत है। ज्यादा ना मूड ना खराब करे, ठीक बा? हमारे ना हो, इनका या। अरे, इनका तो हम जाति नपाए आवे, का मतलब है गाँव वाले बोलावे के हमें? ए जइहें ना, इम नाप बा, जैसे सिया बा, वैसे सियावे के बाटे। हम कहा एक चली, चली यहाँ पे बताए दें ढंग से। ना, ये कतो ना जइहें, तोका जाए खो जा। इतना डेरात के जाना हम लइके तो भाग जात ही। आजकल के ऊपर भरोसा ना बा, ठीक बा? न जाए देबू तू? नाही, तोका जाए खो कर ले जा, नहीं तो उन्हें दे दो, नहीं लेके चला जइहें। काहे उनका दे दी? हाँ, तो फिर जा, तू ही लेके जा। एमा नाप है? हाँ, इम नाप बा। चला, ठीक है। हम जाए भौजी, फिर न लगे। हाँ, ठीक बा, जा भैया। चला। कहो टेलर, जब तोसे सुई में धागा ना जाता है, तो साया में डोरी कैसे जाए? कौन हमका काम है आवे? अरे, जब साया सियत हो, तो हमें डाले के पड़बे करे। पहले से डाल के तब सीत है, समझे? अच्छे। का काम है, का बतावा? ब्लाउज सिए के है। नौटंकी में नाचे लगे का हो? टेलर, हमार मूड जिन खराब करे, समझे? घरे मेहरारू मूड खराब करे रही, हियाँ तू अब। का? हम नाचित ना यार। अरे ब्लाउज सिए आया तो कितना भी ना। हमारे ना बाटे, सढ़ुआइन किया। अच्छा। हाँ। कपड़ो देख, ठीक है? कपड़वा तो एक नंबर है, सढ़ुआइन के ऊपर बहुत जमे यार। अरे का तू देखे है का हमरे सढ़ुआइन के? नहीं, ब्लाउजवा जमे। हाँ। लेकिन गुरु एक बात है। का? सढ़ुआइन के लिए आए पड़े। अरे काहे, नाप तो बा या? अरे घंटा नाप है, उनका बिना लिया है, पूरा का होते जौन हो तुरंत तत्काल नाप हो, ओकरे बाद हम का होते सिया जाए उनका ब्लाउज। अरे नपो नहीं किया है। मतलब जौन हमका तो ना मनबे हैं। अब टेलर हम फिर जाई यार उतना दूर। जाए परे भैया, ई जवन नाप है, साल में होई होई ब्लाउज ही। अब एक हमका ना पता है। अब पता चला का थी, अब जौन का थी उनका साइज होए, मान लगा थी मोटान होए, पतरान होए, कैसे हमका पता चले बतावा? ना के जब पहनत हो तबे देहे होइए ना। नाही यार, देखा जौन नाप होए, लाइव नाप होए। मतलब लिया गवा नहीं पड़े। लिया गवा पड़े भैया, जानता है ना, नहीं बाद में कोनो उल्टा सीधा सी दें तो उहे कहबे, "मल्लू टेलर कैसे सी दे हमरे सढ़ुआइन के ब्लाउज?" चलो ठीक है, जाते लिए क्या हुआ? जल्दी लिया के आवा, ठीक है? बे ससुरे सुइये नहीं उठत ये कि। का हो मल्लू टेलर, ई बतावा, ई ब्लाउजो में तनी बड़ी डोरिया काहे लगाए देहे यहाँ? का बा भैया, बताओ, कोनो दिक्कत होता है का ऐसी? हाँ, दिक्कत है हमका। अरे, आदमी छोट के डोरी लगावत है और तू इतनी बड़ी डोरी लगाए देहे यहाँ। अरे भैया, का लगा दे, दिक्कतिया का होता, ओका पहले बतावा हमका ना। दिक्कतिया यह है कि मेहरारू हमार जब पहिन के चलत भीड़ भड़क्का में ना, हाँ। तो सारन पीछे डोरी खींच लेत हन, पता नहीं लागत। ऐसा है भैया, तोरे मेहरारू कही कि डोरी तनी बड़वार लगाए देहा। हमार मेहरारू कही नहीं सकत। और तो और, एका कौन मॉडल सी देहे आई बनियानी आटे से यहाँ यार तू? अरे यार, अब कौन मॉडल का, कहीं कहा दे, हमका कहा दे फुल बाहीं न चाहिए, गरमत रहा था, इमने हम हाफ सी दिन। हाँ, हाँ, वैसे सिए जा, जैसे तू हक लगाए बोलत है ना। अरे हमका यार। ना दोष दे, अपने मेहरारू जौन कह रहे, वैसे ही हम। यार, हम तोहका बताए ही ना कि हमरे मेहरारू के हिसाब से ब्लाउज ना सिया, जैसे हम कहे वैसे सी के देवा करा, हियाँ तक बाही रहे के चाही। ई बतावा, ब्लाउज तोहका पहिरे के होत है? नहीं, हमरे मेहरारू के पहिने के होत। हाँ, तो ओकरे पसंद के है, जौन वो हमका कहे रही वैसे से ठीक है ना। चला ठीक है, मेहरारू से पैसो लेवा करबे अब। उनसे निकाल लेब, ओकर टेंशन न ले तू, समझे ना? बड़का टेलर बन गया, आज एक सहूर न रहत, बताए देवा करा। एक बात बताई, अबे हमसे कम दाम में सियाऊ लेत है, ओकरे बाद आए हमका तहुआ तो आ यार तू। का कम दाम में सियत है यार, पैसा भरपूर लेत है, और चैन लगावे का जरूरत रही यार, हैं? हियाँ हम भाई हुक लगा दी, बटन लगा दी, खोले तू जाबे, हैं? तो का तू खोले हुए का? ई तो चैनिया लागी है, ऐसे परपराए फाड़ नहीं, खिरमिंजिया फाड़िए, मतलब निकल जाए। अब का बताई तू यार, मनपसंद काम नहीं करते। अबे ये सब जल्दी वाला काम है यार, तू सब कुछ समझते नहीं। ना, हम ना समझे, तू ही समझत है। अब सी ले यार, दो चार ठी ब्लाउज, अपने आप के बड़का टेलर बन गया है। यार, एक से एक पागल है, मेहरारू कहे केस, मनसेधू कहे केस, तो टेलर का करे? अच्छा, लिए के जा, मगर कोनो होटल में लिए के ना जाए, बता देते, जल्दी लौट के आया घरे। एक बात बताई, हना ले लैले गाड़ी, जा लिया के चली जा तू, हम जाबे नहीं करब। अच्छा, ज्यादा ताव ना देखाओ, जा लिया के जाओ। फालतू इनका बोलाए नहीं है, जब इसमें शक करत रहा तू तो। बैठा। का दी सढ़ुआइन? हाँ जीजा। ये है गाड़िया, तू बैठी है, गाड़िया हमारे एकदम जैसे पानी चलत बा। और दीदी बैठे दिन तो? बे, वो शरीर से भारी है, माँ गाड़िया बाएं ज्यादा भागत, एकदम मारे से बच गई रहे की। अच्छा। का दी सढ़ुआइन? हाँ जीजा। मौसम मस्त है, चलो तो घुमाए आई। ना है, हम ना जाबे, दीदी बिगड़ी हूँ। टेलर आइए, ये ना एक नाप लेके है। जमे काफी देखे में नीक ही हैं। हाँ, जमे थइये तब ले हैं ब्लाउज देख के नीक। खड़ी हुआ। ए, हमें एक दो भैया देख कौन कैथी सा है। बस सरवट। जब तोका इतना ना देखा तो का ब्लाउज के नाप लेबे फिर तू? अरे, एक दाम बता दे बस। ए, चश्मा तनी ऊपर उठाई ले। यही कैथी सा है। को टेलर, केथक नाप लेता तू? आय? केथक नाप लेता तू? साया। अरे यार, साया के नाप केथक लेता है? इनका ब्लाउज सिए के है ना? अच्छा, इनका ब्लाउज है ना? हाँ। अच्छा, ठीक है। जौन नापे के ओकर ना नापबे। एक काम करा, चल अंदर नाप ले कोई। अंदर केथक जाए? भैया, नाप लेके हम कहूँगा। एक बात बताई टेलर, तू कौनो डॉक्टर ना के अंदर ऑपरेशन करे के जौन लिया जाता तू? भाई देखा, जैसे डॉक्टर के एक रूल होत है, हाँ। वैसे न हमरो टेलर के एक रूल है। कौन रूल है? अब हियाँ नापे भैया, मान लीजिए आप हमारा टेलराई सीख गए तो क्या करेंगे, हमको नुकसान कितना होगी बताइए। एक बात बताई, यहीं नाप लेत हो ले, ना तो कपड़ा भर दे, हम जाते हैं। तो ठीक है, हम यहीं लेते हैं नाप भैया। हाँ। खड़ी हुआ। वहाँ अंदर लिया जाता है नाप ले। कहो टेलर। हाँ। एक तोहार मेहरारू तोसे खूब खुश रहत होए। काहे बिना बे? अब रंग रंग के रोज ब्लाउज पहिनावत होबे। घंटा सुख खुश रहत है, बता बता, गरियावा जाइत है। काहे का? यही बिना देखा हो, जबरदस्ती कैमरा लगवा दे है, ताकि जे आवे देख रेख करे रहे। अच्छा, ई मतलब तबे तू अंदर लिया जात रहा नाप ले। एक मिनट रहे, रुका रहा, हम आवत ही। कुछ हेराई का टेलर? अरे यार, हमार लिखे वाला ना मिलता है। लिखे वाला हेमा ना आए बा? नाही यार। कहाँ रख देहे? अबे यार, लेहे रहे कुछ देर पहिले यार। यार टेलर, एकदम तू पागल है का? कितना कम पागल है? कनवा का रखे, सिगरेट है का ई? हो तेरी की। हो तेरे, कुल हेरत है यार तू। वो भैया भुलाई गए, एक दुइ बताओ। हो गई थी बस। कहाँ तक रहे? हाँ, बस यहीं तलक। और ये बर्फी कट काट दिहे। रसगुल्ला कट न रहे? पूछ ले एक दाईं। नहीं रसगुल्ला का, नहीं छेना, जौन कहबू तौन कट कर देब हम। नहीं, ये सिर्फ बर्फी कट रहे। एक बात बताई टेलर, जौन कहत है उहे उतना करा। का बा, टूट गया का? तो यार कैसे नहमस निकल गया यार। पकड़ के खींचे त निकरे ना। घाम लाग गया इनके यार। का भा? जा यार टेलर, इतना कमात है कि कलम ना धर सकते तू। टेलर ऐसे रखबे करथेन। हाँ, मुँह से फूँका काम पड़े तो। बैठा भैया, लेके आवत है दूसर। लेके आवा जल्दी। स्याही सुखाई गे। का यार टेलर, कैसे कलम रखे जो चलते नहीं ने? अरे भैया, एक छर्रा उड़ गया है और दूसरी बात गर्मी पड़ती है, स्याही सुखाई जाती है। तनी जल्दी करा, देर होता है। तोका का लगता हम टाइम पास करते हैं क्या हियाँ? अरे ना, नाप ले तू। हमरे पास 52 ब्लाउज सिए का, ठीक है कि नहीं? इतना समय ना है ना मल्लू के पास। अच्छा, नाप ले। हाँ, कितना रहा है बाही? 10। घूमो घूमा। ई बतावा, पीछे का अवधि जगह कितना छोड़ी? एक आध बिस्सा छोड़ दी कि मतलब आधा बिस्सा? कौनो खेत आटे का टेलर? भैया देखा, ई अपने खिया का होती, एक बिस्सा में बात होत ना ई। मेटका गला बनाए के हिसाब से छोड़ दा। सुराही कलर ना? हाँ, मेटका गला। हाँ, उहै सुराही। 9, 9B। और पीछे जालीदार तो न रहे, वो मच्छरदानी तरह? ना है। अच्छा, अच्छा, ठीक है। हमहू घूमा। ते हाथ ऊपर करा। तो टेलर, सरी सरी धरे यार तू इंची टेप। अरे सरी सरी नहीं है यार। तो? पता ना यार, पहली बार नहीं टच करता है, माप फिर तब टूटता है। तू यार नाप लेता है, टाइम पास करता है। हम टाइम पास करता ही? वह करता है, दिन भर ये करबे का तू आज? मतलब हमार देखा था फीता टूट गया तो का लागत हम टाइम पास करता ही हम। दिन भर ये करबे हम का दी आज? अरे नापत ही भैया, ब्लाउज नापे में समय लागत है। अरे जल्दी करा ना। चटकिन चटकी हमार ब्लाउज में पड़ा था। देखा पहले, ई अलग बा भागा, ई अलग भागा, ई अलग भागा, ई अलग भागा। अरे हमका एक जिन दिखाओ, जल्दी नाप ले। अब कैसे करबे? चला देखा देखी आई गया अबे के जान। घूमा। टाइट रहे, ढील रहे सड़ुआइन? टाइट। टाइट रहे टेलर, 1 इंच टाइट कइ देहा। चला। 49 है, 48 कइ देत ही। 47 कइ दे। बाद में फिर टेलर दोष ना दे, हम बता देते पहिले। नहीं, ये कहबे मल्लू मारे हमरे सढ़ुआइन के भी सब बेकार कइ देहेन। चला ठीक है, उतना 48 ही कइ दे। और हे मुरहवा? बस होइ गए? अरे अबे एका लेके है, रुका। हाँ तो उठावा। तोरे समझ में ना आवत है कुछ। का हो मामा, एक दुई का होई गए? एक दुई तोर के रखे बाटे, वो कह दिए। अच्छा, हाँ, ठीक है। एका बतावा, जगह उगह है कुछ, बस टाइट कइ दिया का? नहीं, बस इतने हम बर्फी काटे के हैं। को कुल बर्फी कटे? अब जौन कहती है करा। तू जाना भाई से ना, हम तो काटे काट देब, लेकिन चूटा मटराए हम ना जानी हम। अरे ब्लाउज में डिजाइन मारे के तो कहीं बर्फी ना धरे के है। 30 गोला। और यहाँ आगे के वी गला रहे। वी? हाँ। और मान ला उ धइ दे, डब्लू एम धइ दे ना, सही है हो? अरे यार, जौन कहती है उहे उतना करा, समझे? वी कहती है, वी करे। को टेलर? हाँ। तू ही बहाने छूता बहा यार कुल। ले नाप ले भैया। नाप ले, मल्लू बैठ गया था आराम से। अच्छा नापा यार, एक नहीं, घंटा, नाप ले तू, मल्लू एक घंटा लगाए यहीं में, ओए बरे हम कहा तही। जल्दी करा तनी। अरे यार, जल्दी नहीं करता है यार, इतना काम है, बतावा था, इतना हमरे पास ब्लाउज सिए का आया है ऑर्डर। वो तो तोहार हम जानते, नाप ला रहे, का करे उसी ना से तू, आय? का करे इनका बुलवाया है? अरे भैया, इनका बुलवावे पड़े, नहीं बाद में मल्लू के दोष दई है। नापा जल्दी। नपते तो वही का करता ही हम यहाँ, हैं? का करता ही? कुछ ऐसा करता ही? अरे यार, टेलर दूर रहा। कहाँ तक पहुँचा रे? भुलाई गए। यार, ये नापत रहे ऐसे, ऐसे। गले मिल ले। अरे यार भैया, रुका रहा। देखा ना, हम बताई देते ही। हाँ। 31, 31 है। हाँ, रुका रहा। 31। बस, बस। बस। अब का झांकता है? पीछे जौन पगहा लटकन उटकन। हाँ, लटकन लगा दिया है इतना बड़ा। इतना बड़ा। अंदर से बिस्तर, ओ, अस्तर। हाँ, अस्तर लागे। चला ठीक है। कब तक चाही? 3-4 दिन में दे दे, हाँ। भैया, 3-4 दिन में हम ना दे पाउब ब्लाउज। मन कहा जा अंते सियाइ लिया। काहे? हमका कम से कम हफ्ता 10 दिन चाही समय। चला ठीक है, हफ्ते 10 दिन में दे है। चला ठीक है। तरी एक मिनट रुका, हमको थोड़ा सा शंका है बे हमका। का? एक चीज के, यही वाले के। रुका ए टेलर, अब भाई हमहू शंका होता तोहरे ऊपर अब। समझे? भाई साहब, अगर कोनो गड़बड़ी होइ जाए तो मल्लू को दोष जिन दे, हम बता देता ही फिर। गड़बड़ी करबे त काहे ना दोष दीन जाए, इतना देर का नापत हुआ? हमका अपन शंका मिटावे दे। मिटावा। आ यहाँ, या ये तनी हम देख ली, बस यही है। बस। यार, टेलर, तू भेंटा था का हियाँ? नहीं, रुक जा यार, वो 30 होता है, 31 लिख दे, ये होई है। चला ठीक है, चलते ही। चला लीजिए। एक हफ्ता में आऊ। चला ठीक है। और सुना, हाँ। कौनो भी भैया ब्लाउज कौनो भी डिजाइन के सिए के होए, हाँ। संपर्क करे हमसे, देख ला सब डिजाइन मार मार सबसे यही देख लिया। चला ठीक है। ठीक है? चला सड़वाइन। आ सुना, हाँ। एक काम करा, तू अपन तनी नंबर लिखाई दे। कागरे लिखा, हम अपन ना लिखाई दी। इनका नंबर कागरे लिखबे तू? भैया ब्लाउजो थे इनका यार। ब्लाउजो इनका दे यही है यार, आओ तो हम ले जाए। नहीं, आवे के पड़े भैया, एक बार इनका आवे के पड़े फिर। नंबर लिखा तू हमारे, लावा हम लिख देते हैं। ए, रुक जा, ए, अपन नंबर लिखाओ, तू का अपन लिखावत है यार? ब्लाउज इनका है, अरे यार, ब्लाउजो लेत हम ही ना आउब। नहीं तो इनहू के सथवा आवे के पड़े। हाथ लिगाए आउब हम। जा, एक हफ्ता बाद आया। चला। एक से एक गहकी पगलवाए देते हैं हमका। कहा नहीं? हाँ। एका बंद करत बताई। का बा? ई टेलरई काम छोड़ दे, अब चला जा परदेस कमाए। का भा? ये पैसा से मतलब एमे कमाई में ना घात किया का तू? का घात अही बतावत हा? तू जात है हियाँ जे आवत नपावे तोसी कपड़ा ना, 10 मिनट के काम 1 घंटा में नापत है ओकर कपड़ा तू। के कहत रहा? हमका पता ना न का? नहीं, के कहत रहा बताओ, तोका पता ना चली है। अरे केहू कहत रहा होए, बात सही है तब हमका पता लागे। अरे तो एमा समय लगबे कर नापे पे, बता बतिया है। हम कहत ही अगर तोहका टेलरई करे कहा ना, ब्लाउजे के सिर्फ नाप लई के कपड़ा सिया करा। जब कहा मेहरारू लड़की बोलाए के नापी ना, तो ई ठीक ना, हम बताए देत ही। ले ले, तू ही बैठे, हम छोड़ छाड़ जाते घरे बैठे, चूल्हा चाहे ये चक्की करब बैठ के हम। बैठब ना, घर का कमवा मऊ छोड़ देब, आए के ही बैठ के तू इनके रखावत रह, तू सीबे कपड़ा। चली यहाँ एकदम बमचक भर कैमरा लगवा दू, दोबारा बार है फिर का का थी करे, इतना तो नहीं करा जा तोका। ऊपर से पैसो चाही, ओकरे बाद नाप रहा तो बढ़िया का होती सिलाई हो जात, ठीक है कि नहीं? अरे सब टेलर उही तरह सियत हन, तुहिन कान के हंस नापे चलत है। सब टेलर लंड हैं साले, वो का जाने। अरे इतने में तो तुहिन समझदार है यहाँ। चलिए, सब हमारे सिखावा चेला सारे नहीं के, आज हमहिन के सब दुनिया कहानी बताई हैं। हाँ, तोहरे सिखावा है ये हैं सब। अच्छा, तू जा उठ के यहीं से। जा भैया, लेकिन अब ठीक से रहा, बता देते हैं।